चलत ही हाली हाली झाड़ू मार लेई। हमार दुलहिनिया अंदर घरे में काम करत बाटे, तब से हम बहरवा काम कइ लेई। बेचारी अकेले का का काम करे, तब से कबहीं नात रिश्तेदार आइ जइहीं तो कुछ कामो न भवा रहे। एसे बढ़िया हम दुआरे कइ लेत ही, दुलहिनिया घरे में कइ लेत बाटे आराम आराम से। अम्मा, तैं ई कुल का करत है? यस दुआर मोहार बहारत है तैं। भौजी कहाँ बाटे? उ नाई दुआर मोहार बहार सकत? अरे बेटवा, हम कहे आखिर बैठी यही का करी, कम से कम दुआरे मोहार बहार देई, ओकरे बाद उ घरे में खाना पीना करत रही। हम कहे तब से हमहिन कइ लेत ही एका, और तोहे बिना देखे लड़की वाले आवत है ना। का अम्मा, तोसे हम कई दाईं कहि देहे कि हम बियाह शादी ना करब, तबो का तैं हमरे पाछे पड़ी रहत है? बीसन ठी लड़की वाले आइ चुकेन हमें देखे बिना, एको मिलक पसंद आए हम? हाँ बतावा, तू कहत हू कि हमें बिना लड़की वाले देखे आवत हन, फिर का होए? फिर वही हाल होए, आइहीं देख के चला जाइहीं। अरे बेटवा, कुछ न होए, तू घबरा जिन, एहन तोहे जरूर पसंद कइ लेहीं। देख अम्मा, आज तो आवत हन, अगर आज हम पसंद नाई भए ना तो दोबारा हमें बिना लड़की उड़की देखू जिन, हम ऐसे रहब। अरे बेटवा, तू काहे घबरात हा? तू जरूर पसंद आइ जाबा। तोहार बियाह जरूर होए। तोहे नइखे बच्चा है भैया, सोचत ही तोहरो बियाह शादी हो जात, तोहरो लड़िकन बच्चन खेलाइ लेइत, तब हम आराम से मरित। कौनो टेंशन ना रहत हमरे। तोहरे ज्यादा टेंशन रहत भैया, का करी हम? जा बेटवा जा, हाली हाली कपड़ा ओढ़ना बदल ला, मुँह हाथ धोइ ला, आवत होइहैं ओधन, तोहे देखे बिना भैया। कपड़ा ओढ़ना ना बदलब हम, जौन पहिरे है वही पहिरे रहब, बस। ठीक बा, कपड़ा ओढ़ना जिन बदला, जा अच्छे से मुँह हाथ धोइ लिहा, बार उर झार लिहा। ठीक बा अम्मा, जात हई। कहो, राम खेलावन भैया के घर इहे है? हाँ हाँ, इहे है। के हवा तू? अरे, हम उनकर लड़िका देखे बिना आए रहे। अच्छा अच्छा अच्छा, आवा आवा भैया, बैठा बैठा। देखे, हम बहुत जल्दबाजी में बाटी, हमें बैठे उठे के टाइम बा नाई। लड़िका बुलाए दे, लड़िका देख लेई बस। अरे भैया, पहले बैठे, पानी उनी पिए, नाश्ता पानी करें, ओकरे बाद लड़िका बुलावत है ना, देख लिहा। नाही नाही, अबे नाई, बहुत जल्दबाजी में बाटी, नाश्ता पानी हम बाद में करब। पहले लड़कवा के बुलाए दा, हम देख लेत ही, हम चला जाब, ओकरे बाद तय तमाम होइ जाए तो नाश्ता पानी तो जिंदगी भर लगा रहे, काहे घबरात हो? हमें कहूँ जल्दबाजी में कुछ काम से जाए के बाटी बाहर, यही बिना हम बैठब उठब ना। हम खाली 2 मिनट लड़कवा के देख लेई, ओकरे बाद तब हम चला जाब। ठीक बा, ठीक बा, हम बुलावत ही लड़कवा के, बैठा तब से। ठीक है, ठीक है, हम बैठत हई। ए बेटवा झिकना, ए झिकना। का माई, का भा? और ई के आया हो? अरे बेटवा, तोहे देखे बिना आए हन। जा, जा, उनकर गोड़ धरा। गोड़ धरत ही, आशीर्वाद दे। अरे, अरे, खुश रहा। और बतावा, कितना पढ़े लिखे हया? का नाम है तोहार? हमार नाम झिकना है। हम आड़ी बाड़ी में पढ़े है कक्षा 8 तक। कक्षा 8 तक पढ़े बाटे, उहो आड़ी बाड़ी में? बतावा, हमार बिटिया एमए बीए पास, ओकरे बाद ई लड़िका हमें कुछ ठीक लागत नाई बा। और दिन के कितना कमाई लेत है? काम का करत है? दिन भरे के 150-200 रुपया कमाई लेत है, कभी कभार 500-600 रुपया भी होइ जात है। और हम खेती बाड़ी के काम करी थे खाली। गेहूं के सीजन में गेहूं के बोझ ढोई थे, धाने के सीजन में धाने के, ओकरे बाद सरसों मटर जौन होता हम बोझ ढोई थे। इतने कुल काम करी थे, हमें मजदूरी भी वही 250-300 रुपया मिलत है। कहूँ काल जब ज्यादा काम कर लेते तो हजारों 500 होइ जात है। बोलत त ऐसे हैं जना कलेक्टर हैं। हमें ई लड़िका पसंद नाई बाटे। हमार लड़की एमए बीए पास, बतावा इतना ओकर खर्चा है, दिन भरे में 5000 उ खर्चा करत है। ये दिन भरे में 1000 रुपया कमाइहीं त का हमरे बिटिया के देही खर्चा बर्चा? हमें ई रिश्ता नाई पसंद बाटे, जाए दा हम नहियाई देत ही, अपने बिटिया बिना कतहु और रिश्ता देखब। तब बतावें भाई साहब, आपके हमार लड़िका पसंद बाटे कि नाई? देखें, हमें बात घुमाए फिराए के बोले के आदत बा नाई। जौन बात रहत है हम साफ साफ कह देत मुँहन पे, चाहे अच्छा लागे चाहे बुरा। ऐसे मनई होइन चाहे, जौन बात रहे साफ साफ मुँह पे कह दे, ओकरे बाद बात के बात न करे। लागत है बेटौना हमार पसंद आइ गवा का, जौन कहत है साफ साफ बात मुँह पे कह देत है। लागत आज हमार बेटवा पसंद आइ गवा बाटे। हाँ भाई साहब, तो बतावें का इरादा बा आपके? आपके हमार बेटवा पसंद है ना? हमें आपके बेटवा बिल्कुल नाहीं पसंद बाटे। न कौनो काम धंधा बाटे, न घर दुआर, न खेती बाड़ी, और वो पढ़े हैं तो खाली 8 तक, उहो आड़ी बाड़ी में। देखत जाए, आप सब अपन रिश्ता कहूँ और देख लेत जाए, हम अपने बिटिया के बियाह यहाँ घरे ना करब। देख लू ना, का भवा, हम आए से आए, हम आपन हमेशा बेइज्जती करवाई। अब हमरे बिना लड़की हेरब छोड़ दे तू, बताइ देत ही साफ बात। का करी बेटवा? जात ही हम खेते ओरी, हमार काम कितना सारा पड़ा बाटे, तोरे चक्कर में हम यहीं घरे पड़ा रहि गए, हमार कितना नुकसान होइ गवा। जात ही, आउब संझा ले। ए अम्मा, हम कुल नाश्ता पानी बनाए देहे है, कब तक आवत चाहिए सभे? भैया के देखे बिना। अरे बहिनी, आए रहे ना सबे, देख के गएन। इतना नाश्ता पानी बनाए रहे, काहे खाएन पियन नाई, मंगबो नाई भऊ, काहे के? जल्दबाजी में रहेन, देखिन चला गएन बस। अच्छा, का कहेन है, भैया पसंद है? कहाँ पसंद है? नाही ना हाँ कह के चल देहेन। का होए अब हमरे बेटवा के, उ तो खिसियाई गवा हमरे ऊपर कि अब हमरे बिना लड़की हेरबे जिन कहू। अच्छा अम्मा, बुरा न माना तो एक बात कही, हमरे नजर में बा एक लड़की, अगर कहा तो हम बात आगे बढ़ाई। कर बात, यह कोनो कहे वाली बात है, बुरा काहे मानब? तनी उ पैलगही बाटे, ओकरे गोड़े से चली नाई पावत, लंगड़ है पैदाइश से, ओका ई तकलीफ बाटे। और बाकी पढ़ाई लिखाई, सिलाई बुनाई कढ़ाई हर एक चीज में फॉरवर्ड बाटे। उ तैयारी करत बाटे, परीक्षा देत बाटे सरकारी नौकरी की। हाँ हाँ, पूछ पूछ और बताओ हमें। हेलो, हाँ, कैसे बाटू? हम ठीक है। और अच्छा, जौन तोहरे नंदिया बिटिया रही, ओकर बियाह होइ गवा? नाई भवा? अच्छा अच्छा, हम वही बिना एक ही लड़किया देखावत ही, अगर तू बुरा न माना तो हमरे देवरे साथे बियाह कर सकत हू। अगर तोहे जमे रिश्ता तो बात बताओ, हम आगे बात बढ़ाई। अच्छा अच्छा, ठीक बा, ठीक बा। अम्मा हो, वो तो मान गई, कहत है कि हाँ, वो बियाह कराए देही, वो उनकर कहा कभू न टली। कहा है कि अगर बात पक्की होए तो हम बिहाने मंदिर में बियाह कराए देही। हाँ हाँ, बात पक्का करा, काहे ना, हम अपने बेटवा के बियाह बिहाने कराए देबे, मंदिरिये में कराए देई।